हाली हाल वहीं खोट ले, हाँ? हे, हाली हाल खोट ले ना, ये जान लिया कि आ गए। ए बड़की अम्मी, वाह, वाह, खेत वाले आज भागा, भागा जल्दी। कहाँ रे? ए, भाई, सुखा सुनाते हैं, वाह, वाह, थे, वाह, वाह। हाँ, हाली हाल खोट ले बहिनी, हाली हाल खोटा। चला भागा, भागा भैया। भागा। पहलिया है, भाग, भाग, पन्निया, पन्निया। पन्निया छोड़ के भागत है। भैया, यही छोड़ के भागत है। भैया, लोग इतना छोड़ के आ रहे। ये तो आवत है। ये कहाँ है? कहाँ है? वाह, वाह। कहाँ? वाह, हो, देखा, वाह, देख, गाड़ी से आवत बा ना। ए रे। सही में आवत है। ये भाग लिया जब। ये भाग। अरे राम, खेतम अब रोडे पे रहा गबा, अब के का बोली, हाँ? अब कुछ ना बोली, हाँ। अब कुछ ना बोली, इनके खेतम थोड़ा है। अपने सब सह हो गया ना। अब ये हम मारे लगे डंडा उंडा लेके बैठ ना। अरे, मार लगते, अपने सब कई जनी है। का करे तो चार जने। ना रुकले बाटे, खोटे ना चार जने है, वही पटक के मारा जात। लेकिन अब ये जान लिया कि लफड़ा लफड़ा मरते हैं। हम मर, हाँ। चलो बहिनी, अब रोडे पे आए गए होगा भाई, अब का करिए ना? चलो, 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 हाली, हाली, चलो, इधर खेत के सामने से हट लियो। हाँ? हाँ? जल्दी, जल्दी। का भाई गिर पड़ो? अरे तेज से चिल्लाने, हम तो कहीं के ही ना कि छवा आज फाट पड़ा बा। इतना तेज से ना गन्ना के लगा, हुआं से ना दूर बात है। हाँ, ये चिल्लाने ना वाले का कान मुठा और खोच लिया। बहुत है। अब बस बुआला थी, वो ससुर ना लड़ पाऊ। तू भाग मम्मी, भाग। जेकर खेतवा आया आवत बा कहत ही। अब भाई कहूँ देखा ना पड़ा। अरे, अब पकड़ ले यार, लाठी वाठी मार रही है। अरे, वो लाठी लेके है, गन्ना बा, तमाम तोड़ के हमका है जाएगा। गन्ना, गन्ना, गन्ना उठाए फेंक दे, गन्ना में गन्ना, सीधे चला जाए। गन्ना, जब तक गन्ना हाँ, अच्छा, तूरा है। हाँ, तूरा। हे, ये मोर खाना। अबे, ओकर के तूरे ना, जेकर खेतवा आए ना, ये जान लिया है। हमरा तुड़ात बा। हे, वा केहू आवत बा, केकर आ जा, बतियो। हाँ? गन्ना बिचाव हल जा। बिचाव ना हल जा। बिचाव ना, बिचाव हल जा। टेन, टेन गन्ना तुड़ा। चल, हे, वही मा तूरे, कई मा, वो जन मोट मोट बा। वो मोट हे, मोट बा। हाँ, वो वो वाला बढ़िया बा ना? लंबा लंबा मोट के बा। केकर आ बहिनी, नहीं के जा। हाय दोस्तों, हम हाफ हो गए। मार ना, एक ही गन्ना का मार डारी है। गन्ना का एक ही मार डारी है। बस ये का होती हो? देखी। वाह ले हैं हम तो। हे, ये तो बेतुरिया छोड़ दे। हम सोचे मगर आई हमरे गवा। छूट गए। ये अम्मा ना कैसे तोड़ा जाए? ये में तो कुछ है ये है ना, पोपटान पोपटान। वाह, गाड़ी से आवत है, जेका हुआ हमें लागत गन्ना वन्ना। ए हाँ, रुक जा, रुक जा। हाँ भाई, रुक जाओ। हाँ। गन्ना के मन कहाँ है? हुआ, दू जने हुआ खड़ा है। वाह, और वाह, हुआ केहू ताकत बा, हुआ से। ये का आए भाई, भाई, पता नहीं। ये तो राम दे हमरे हाफा छूट गा दौड़त दौड़त। दौड़ ना पौते बड़े मम्मी, अबे तो गिर पड़े बा। भाई भाग मम्मी। जा, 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 जल्दी, जल्दी छूट के भागे। हम ये रोड पे देखत है, हम बताओ बा। कवन तूड़ी है भाई, हम अब हुआं से पूछत है, कवन तूड़ी? यहो तो ऐसे बा। अरे वाह, आवत है। देखो, ये देखो तो। मेरा लगता है भैया। देखा, वह आइ गए भैया, वह आइ गए, जेकर खेत रहा, भले से उनके खेते का सामने ना आए है। बहुत अच्छी। ये तो खत्म तो फिर ना खोटे है, जन चिल्लात है। तो थोड़ा मछली ना खोटे हैं, चला, चला ना। दवाई पड़ी रही है। दूसरा खेत में मछली खोटे जा। दवाई पड़ी रही है। आज सही कह रही थी। दाल खाए मतलब चाहे दवाई परा रहे चाहे जौन। चलो ठीक है, तो तोड़ लियो बस। करे तोड़ दे ठीक गन्ना। हम गन्ना लेके मरी है ना। चलो भैया, सबके नमस्ते, सबको प्रणाम, लाइक, सब्सक्राइब, कमेंट सब करना।